करवा लेते हैं, देखा तो है, ये हमका जरूरी है। नाही यार, हम कहाँ काम आ रहे, हम जाकर काम करें। अरे तो काम करे के बा, कौनो दूसरे काम आता है, ऐसा करवा लिया। ओकर साथ हमेशा काम में रात दिन में घूमते तो रहत है। हाँ, घूमत रही, देखत रहत है, दिन में काम तो करत रही थे। काम नहीं, एका के करे, गौना वाले। अरे यहाँ तो करत तो वहाँ। अरे तो हम अकेले कितना करी, देखत तो सारे जुटा है काल ही से। का भाई यार, तू एका कइले, हम सब करत रही थे काम। का करता है? अरे बैठा ही हूँ, का करते हैं? मतलब बैठे वाला काम, हमहू बैठ जाए, फिर हमहू कह दी काम करते ही। तब का बा, तू बैठ जा थोड़ी देर, ओकरे बाद फिर कह ले। हाँ, बहुत सोता सोता करा करा ना। बहुत सही दवाई बतावता, तब तो इस तरह हो चुका फिर। तब का, इकट्ठे थोड़ी हो से काम। इकट्ठे नहीं लावा, कुदार का सुनाओ तो बगल में सीधे लागिए। नहीं यार, हम काम उम करे जाते, दूसर हम काम करे, तू एक कह ले। दूसर नहीं लावा का खुदावत बताई। हमार यार हाथ पिराता, हम कहे वही ना पावे, तू एका करा, हम जाते दूसर काम करे। तो आज बिने के बहाने रहा से जाए, जौन काम हो घरे के, कला खुदावा बहाना वहाना ना चले यार। के साथ एका खोदी, फरमुस तू ले यहाँ। अब आ कुदार है, कुदारी खोदा में का पिछारत रही पर। कुदारी से खोदा जात है कि उसी खेत गोड़ा जात है? तो कुदारी से खोदाबे करे, फरुए मन न बेधे। हाँ। एमन तो धरियो ना बाटे। धारे ना मतलब आ खोदा। देखत है तू, ई माँ परेशान कर डालता, हमको और कुछ नहीं। ई खोदा तो दात नहीं ना ऐसी। ए, जब खोदबे जांगर लगाई तब खोदाए की। अब और कितना जांगर लगाई, जानता है कि तबीयत ऐसे खराब है, तू तबे और आप परेशान करत रहत है। भाई, हम एक जब देख, कब, जब कामे के होए, कौनो काम करे, तब तबीयत खराब होइ जाए, जब काम खत्म, तबीयत सही होइ जाए अपने आप, बिना दवाई के। ई खोदात उदात नहीं नाम से देख ले, ई कुदाल उदाल सही नहीं है, एमे देखा ना धार ओर है। आ खोदा तो धार है, मतलब माटी देवाल ही हटे, वो थोड़ थोड़ निकलबे करे। बहुत मेहनत लागत है यार, ई हमसे खोदा उदाई ना, हम जाते हैं। अरे, तो ई देवाल गिरा दीन, हम बिना बिना तीन का। अरे, तोहार बात अलग क्या है, तू ढेर के खात है, तो हाँ, खोदाई है। हमसे ना थोड़ी है, जेसीबी है ना। वाले अपन काम आटा होई का यहाँ के करे, न करबे तो। अरे यार, करत तो वहाँ, हम करी जरूरी है। अरे तो कौनो जरूरी है, एक्के मनई करे? अरे और तो कमो करता ही यार। कौन काम करता? हम तो नहीं देखा था कौनो काम। अब तू सही ना होए देखबा। तो हमका बतावा कौन काम करे यहाँ? चला देखाई, हमरे साथ में चला। हाँ, वो चार लवंडी बटोर के, वो बगिए बाजी करा, वो काम आ तो करे। अरे यार, वो काम आके, वो तो समय देख पड़त है। चार मनई आवत है, हमरे सबे भरोसे तो आवत है। वो नहीं खाक देबे करी। अरे यार, खाओ दे नहीं, चला देखाई। भाई, हमसे होए होए ना पाए, हमारे हाथ पिराए लाग। अब रह जाए तो बाकी ध्यान गिराऊ। हाथ नोत ना है, का खुदावत बताई। ना यार, हमारे से पिरात रहा। हमारे देखा था, अंगुरी पिरात रहा। खोदत, खोदत, तल्ला पी। ले का पिछारा हम खोदत है इसे। अब लावा, अच्छा देखत है। बस तनी मेहनत पड़ी कि कतौ हाथ पिराए लाग, कतौ गोड़ पिराए लाग, कुछ पिराए लाग। ये उधर हाथ हमेशा। हैं? कहाँ लग जाइएगा? वही पीछे में बाबा। ई बकरिया हटौबे कि कहीं मुंह दे? अरे, वही जगह बाटे बहुते नहीं, बकरिए के ऊपर बहावे का है। अरे यार, एमू मटिया है, ओमू ना है, हम कहीं वहीं बहा दी। ऐसे खूंटत गाड़ न पउबे, हम तक गाड़ दी। गाड़ दे होते यार, तू घरा रहा थे, का करबे करत है? हाँ, काहे हमका कौनो काम तो है नहीं, घर हम घूमत है। मतलब काम वाम करे के मन तोहरो नहीं रहते, कुल मिला के हमारे सब पीछे पड़ा रहते तू। ए, बिना करन होई गया काम हुआ। का होई गया? 4 दिन से ही लाग तो वहाँ। 4 दिन से लाग गई। यार, फरुओ तो आ हिलत है। बनाया बहाना। हमसे होई ना पाए, हम बता देते, हमार पेट पिराता है, चला दवाई ले आवा पहले। बस बे, जब तनिक काम पड़त है, तब तोहरे पिराए लागत कुछ न कुछ। चला, अब चाहे जौन कहा, हम बिना दवाई ले अब काम न करब। पहले हमार पेट पिराता है, दवाई चला ले आवा। चला, तोहार दवाई लेके आई पहले, चला। हाँ, चला। अउ ना पिरात होए, तो भाई जान ला, वहीं गुदाए पर से। हाँ, चल, चला चेक तो। कराओ डॉक्टर से। चला तो। चला। डॉक्टर के लगे पहले। उतरा, बहाना हमेशा चाही तो कसबे कहाँ। न पेट पिराता है, न मुंह पिराता है। हुआँ पिरात रहन तबे तो गए हैं। तो हुआँ तो डॉक्टर कहें इनका कुछ नहीं बा। उनका का पता, झोला छाप। अस्पताल में लिया गया होते तो बतउबो करते, वो चड्ढा डॉक्टर के लिए लिया गया हो, का जाने। हाँ, तो ओका ले चली हुआँ सीटी स्कैन करा दी तो है। वो करा दे होते तो कम से कम पता तो लग जाते का भा है। चला, खोदत बताई। चला। हमार पेट पिराता है अभी। पेट ना, मूड़ पिराता, चला। बहाना बनावा कैसे बस हुआँ। तो चूतिया है भाई साहब। ये बहाना हम तोहरा सब जानी तो नहीं का पहले से।